करके जरूर बतइहे। करण राज जौनपुरिया चैनल में आप सबकर बहुत बहुत स्वागत हो भैया। और जितना भी हमरे गांव का, हमरे आसपास का, पूरे देशवासियन के स्वागत हो। त गांव का मौसम बहुत ही बढ़िया हो, बहुत ही मस्त हो और आज बहुत बढ़िया दिन हो, संडे। बढ़िया दिन ऐसे हो भैया कि काहे से कि संडे वाले दिन के हर एक शुभ काम होला। संडे वाला दिन ए समय जानत है बहुत अच्छा दिन मानल गल ह। पहिले के आदमी कहे बड़ा खर दिन ह, लेकिन आज के डेट में ई दिन बड़ा अच्छा मानल जाला। अच्छा काहे मानल जाला, आप सबके हम बतावत हिला। काहे से कि लड़कन बच्चन के स्कूल कॉलेज के छुट्टी संडे के होला, नौकरी चाकरी यानी कि बैंक और जौन सरकारी सर्विस हो, संडे के छुट्टी होला। तो लोग ई सोचला कि नहीं। अच्छा, रविंदर हमरे साथ में जुड़ चुकल है, रविंदर जैक भैया जी, हाय। कैसे हो रविंदर जी? तो हमरे साथ में रविंदर जी जुड़ चुकल हन। तो भैया आपके बतावत रहे कि संडे के दिन बड़ा शुभ होत हो, काहे कि कौनो अगर कार्यक्रम रखे के हो तो संडे वाला दिन सब लोग फ्री रहलेन। तो ऐसे संडे के दिन बड़ा शुभ आज के कलयुग में मानल हो। रविंदर भैया इमोजी भेजत हन और लाइक भी, वीडियो के लाइक कइ दो भैया। और भी हमरे दोस्त लोग साथ में जुड़ चुकल हन। गाँव के हमरे नज़ारा हो भैया, देख ले जज्जा। इसमें लॉन्ग वीडियो हमार सबका ना बन पावत हो और कॉमेडी वीडियो हम सब शॉर्ट बनावत ही, शॉर्ट कॉमेडी वीडियो बनावत ही। ज़्यादा से ज़्यादा आप लोग भैया सपोर्ट करत जज्जा अपने भाई के, ताकि हम लोग भी यार अपने जौनपुर का, अपने गाँव का और पूरे देश में नाम रोशन कर सकल जाला यार। देखा भैया, कौनो भी काम भल जब तक फुल सपोर्ट न मिली तब तक ये दुनिया में कौनो काम में केहू भी सक्सेस ना हो सकत। कितनो अच्छा आपका काम रहे, कितनो बढ़िया आप वीडियो बनावत रहा, तब तक आप आगे न जइबे जब तक कि सब लोग सपोर्ट न करिहें। देखा, सपोर्ट से देखा, घर दुआर कुछ भी होला, ओमन चार पिलर खड़ा होला, तो एक मकान तैयार होला। ओकर जौन पिलर रहला ना, वही के सपोर्ट से एक छत तैयार होला। भैया, जब तक अगर उ पिलर न रहे ना, तो छत का कौनो महत्व न रह जाई और उ कब छत गिर जाई, ई भी कौनो ठीक ना हो। तो भैया, एक दूसरे का सपोर्ट करब ही समझ ला कि बहुत बड़ा काम हो। तो जे भी भैया सपोर्ट करत है, ओकरे लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। और रविंदर जी कह रहे हैं कि लगे रहो। हाँ भैया, लगल तो है इला, आप लोग काफ़ी सपोर्ट करत है। रविंदर भाई गांव में आल रहेन हम लोग के कैमरा लेके, और हम लोग कैमरा से काफ़ी वीडियो बनावल गल, बहुत अच्छा रिस्पॉन्स भी मिलत रहल। और अपने यूपी में भैया बहुत रोजगारी हो, जेकरे वजह से रविंदर भाई आज बाहर हन यूपी से। और नहीं तो इनकर भी सपना हुए कि यूट्यूब पे हमहूँ कुछ कर देखाई। रविंद्र जैक भैया बहुत बढ़िया हन और इनकर गाना भी आप लोग न देखे हुआ तो देख ले जज्जा। इस समय हमरे साथ में भैया कई लोग जुड़ चुकल हन और खाली कमेंट एक जने का आवत हो, रविंदर जी के। तो भैया जे जे जुड़ चुकल है, देखा गुड्डू राज कॉमेडी, अरे यार गजब का कॉमेडी है। इस समय इतना बेहतर कॉमेडी बनावत हन न भैया कि का बताई। गुड्डू राज कॉमेडी के चैनल पे आप लोग जा जज्जा और भैया के प्यार दुलार दे जज्जा। बहुत ही जबरदस्त कॉमेडी, सच में बतावत ही भैया लोगन आप सबके। अगर आप सब एक बार गुड्डू राज के कॉमेडी देख लेबे न, यकीन माना यार, मुत्तन दादा के आप सब न भूल गए तो हमार नाम बदल दे, करण राज जौनपुरिया, ठीक है? आप लोग खाली कॉमेडी वीडियो मुत्तन दादा के देखत है ना, एक बार हमरे ऊपर यकीन माना, जौने दिन गुड्डू राज का कॉमेडी वीडियो आप लोग देख लेबे, इतना गजब का एक्टिंग उनकर, अगर दादा वाला सीन देख लेबे तो आप लोग कहबा कि अरे यार गजब, दादा वाला एक्टिंग तो बहुत ही गजब का एक्टिंग हो। तो इसमें भैया काफ़ी लोग जुड़ चुकल हन। जे जे जुड़ चुकल है भैया, ऊपर में साइड में दहिने तरफ थ्री बटन वाला जौन देखात हो, ओके क्लिक करा, वहाँ दे आपके लाइक करे बदे, तो भैया लाइक कर देवल जाए। और हाँ, गुड्डू कहत हन कि बहुत अच्छा आपका गांव है, तो भैया गांव का नज़ारा तो हमरे बहुत ही खूबसूरत है। और ये गांव में गुड्डू राज कॉमेडी काफ़ी वीडियो बना चुकल हन भैया, बहुत ही गजब का है। तो रविंदर जैक भी साथ में हन भैया, रविंदर जी लाइक कर दे और कमेंट करत रहत जा। गांव का नज़ारा हमरे बहुत ही खूबसूरत हो भैया, और यहू से बहुत ही अच्छा कॉमेडी खूबसूरत बनावल हन गुड्डू राज कॉमेडी। और रविंदर जैक भैया का तो गाना आपके सुनबा न तो कहबा कि गजब यार, रवि किशन के बारे में गाना गाए हैं, फिर ओकरे बाद होली के सॉन्ग गाए हैं। अरे यार, जौनपुर का हैं और बहुत ही बेहतर कलाकार हैं। जौनपुर में भैया अगर ढूंढबा न तो एक से एक कलाकार मिलिहैं। बस उ समझ ला कि अंधेरे में हन भैया, केहू के दिखाई ना देत हन। अगर आप लोग का पूरा सपोर्ट रही ना, जे जे भी यूट्यूब पे आज हम सबके देखत ह, रविंदर भाई के सपोर्ट करा, फिर गुड्डू राज कॉमेडी वाले के सपोर्ट करा, यकीन माना आप सबके इतना बढ़िया रिस्पॉन्स देंगे ना, आप कभी सोचे भी नहीं होइए कि यार इतना बढ़िया बढ़िया अपने जौनपुर और बनारस में हन। गुड्डू राज यार बनारस का रहा वाला हन, इतना गजब का कॉमेडी वीडियो बनावलेन कि पूछा मत। गुड्डू कहतन, "हमारे घर कब आओगे?" रुद्रा डीजे, यार इस समय कितने लोग साथ में जुड़ल है भैया, सबके राम राम, हर हर महादेव। करण राज जौनपुरिया चैनल में आप सबकर बहुत बहुत स्वागत है भैया। जौने तरह से आज प्यार दुलार भैया लोगन देखावत है, यही तरह से बनाए रहता तो यकीन माना उ दिन दूर ना हो जौने दिन हमहू सब सक्सेस हो जल जाई। ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा रविंदर भैया, गुड्डू राज कॉमेडी, रुद्रा डीजे राजभर। त हमरे साथ में काफ़ी लोग जुड़ चुकल हन भैया, और जुड़ चुकल हन त सब महारानी लोग के करण राज जौनपुरिया चैनल में स्वागत ह। अगरबत्ती कहाँ हो रे? महारानी लोगन रुक जा, अब्बा अगरबत्ती जलावत ही और आप सबके देखावत है ला, काहे से कि आप लोग का एंट्री बड़ा लेट भयल हो। रविंद्र जैक भैया कहथन, "कर दिया है भाई", यानी कि भैया हमके लाइक करे हन। तो जे जे अबहीं तक ले ई वीडियो को लाइक न करे होए ना, फटाफट जा यार, लाइक मारा मर्दवा, अपने भाई के फुल सपोर्ट करत जा। और महारानी जे जे देखत ह वीडियो के ना, अब अगरबत्ती और कपूर सुनगाइब तब लाइक करत जइबू का तू सब? देखा जितना भाई लोग हन सब लाइक कइ देहन, तहूँ सब लाइक कइ दे, नहीं तो फिर जान ले सरसों खेत देखत हऊ ना, ओहो रहरी खेत देखावक चाहत रहल आप सबके, गलती होइ गयल हो। जाए दा, रहरी के बहुत बड़वार होइ गयल हो, सरसोईया में काम बन जाई। तो जल्दी जल्दी से लाइक करत जत जा और जल्दी जल्दी से चैनल के सब्सक्राइब करत जत जा। रविंदर भैया, और बतावा का हाल चाल हो? माल आल एक के पटावत है कि नहीं भाई? रुको, मैं शेयर मार्केट के प्रॉफिट वीडियो बनाएंगे। तू भाई मालन के ऊपर वीडियो बनाऊ तो बड़ा मस्त रहा तोहार भैया ना। रविंदर भैया, तोहार फ्रैंक वीडियो बड़ा मजेदार रहल यार। जब लड़कियन के साथे फ्रैंक करल ना तो बड़ा बढ़िया लगत रहल। एक दिन हमने भैया ऐसे ही वीडियो बनावे गए हम और रविंदर, तो हम कहे, "देखा भैया, हमरे साथ में एक नया एक्ट्रेस आल हईन।" तो रविंदर कहत हन कि ना, ई गलत बोलत हन, ई तो हमार मेहरारू हईन। हम कहे, "अच्छा भैया, बतावा।" अरे यार, ई सब एको एक्ट्रेस आ जाइए साथे ना, वहू के ना छोड़ते ना, अरे एक एक से हन नौटंकीबाज। यार, हमरे गांव के लवंडन के हम का बताई यार, जितना इनका सबकर तारीफ कई जाए ना भाई, उतना कम हो। एक एक से महापुरुष बैठल हन एक गांव में। ई गौवा देखत है, कोनो छोटहर गांव ना हो भैया, महाराजा सुहलदेव के वंशज लोग के ई गांव भैया, जितना देखबा ना उतना आपके कम पड़ी जाई। 5000 का आबादी वाले गांव से हम सब बिलोंग करत ही भैया, उहो एक ही कास्ट के लोग रहत हन। हव ना, बड़ा कमाल का बात। महाराजा सुहलदेव राजभर के वंशज के सब लोग रहत हन। त रविंदर भैया का कारनामा ना भैया बहुत कमाल क ह। और गुड्डू राज त जौन कि खाली बुढ़वा का रोल कइ कइ के खाली पतोहू के पीछे, खाली पतोहू के पीछे। अरे यार, उन कितना पतोह पटइया बा, हमें समझ में ना आवत। गुड्डू, कितना पतोह पटइबा यार तू? एक दू ठे नाहीं, जौने वीडियो में देखा पतोहिया के एकदम चढ़ जइहें। हाँ, त पतोहियो एक अख मिलल इन भैया, इन्हा ले मुक्का, ले मुक्का, एकदम इन्हों के धोइ देलिन। अरे बाप रे, इनके त अपन छोड़ छाड़ के चलिए परा यार, इनका भगई फगई कुल छूट जाता। आप सबके एक नई बात बताई, एक दिन हम सब रमदियालगंज गल रहे, जहाँ मुत्तन दादा और उमेश निषाद का घर है, उनके पास के एक लेडीज रहीन। दुई लेडीज के साथ में हमार सबकर वीडियो शूट होत रहल। अब गुड्डू महाराज जौन हो कि एकदम खूब पगड़ी अगड़ी बांध के दाढ़ी आढ़ी मस्त का लगाए रहेन। और लड़की जौन रही लेडीज, उ लगिल पीटे और इनकर इहा पकड़ के उछार लेस। इनकन, "अरे राम रे राम, हमार इज्जतिया कुल ले लेत हो।" बतावा, जौन पर्दा आतर रहल, वो पर्दा खोल के इनकर पूरा देह, भला यार, इनकर पगड़िया खोलेस, अगर निचवा खोले होत न तब तो मजा आइ गल होत। का हो बुढ़ऊ दादा, तोहार इज्जत ओ दिन बच गल कि तोहार पगड़ी खोले रहल, अगर नीचे खोलत न तब समझ ल कि तोहार का हाल होत। रविंदर भैया, मजा आवत हउए। और कहाँ चल गए रुद्रा डीजे वाले यार? उनकर डीजे मर्दवा कहाँ हो? आय? ऑर्केस्ट्रा के माल लइके खाली उन परेशान हन, दिनों रात खाली ऑर्केस्ट्रा के माले में परेशान हन। आय? देखा यार, कौनो पापा के परी हइन? भैया लोगन कमेंट में बतावत जज्जा, कौनो पापा के परी में दम ह, जाए के सरसों खेत में मिले? काम हो रहा है रुद्रा डीजे। अरे कौन सा काम कर रहे हो यार? देखो भाई, संभाल के करना। कहू कंडोम अंडोम ले है कि नहीं यार? ठीक हो, ठीक हो। देखा हमार सबकर त काम ही है कुल हो भैया। देखा यार, संभार के कमवा करत जज्जा, नहीं तो बाद में जब 9 महीना का आ जाला पेटे में ना, तब पता चलला। शॉर्ट विथ यस के राम राम, हर हर महादेव। रुद्रा डीजे, डीजे पोस्ट का काम हो रहा है। अच्छा ठीक हो, हम तो औरो कौनो काम समझ गल रहे यार, हम सोची औरो कौनो काम होत ह, लेकिन बहुत मजा आता है। गुड्डू कहत हन कि जब इनकर पतोहिया कुल धोती वोती खोललिन न, त इन्हें बहुत मजा आवला। डीजे का काम हो रहा है, पोस्टर बैनर का काम हो रहा है, चाचू डीजे। अच्छा ठीक हो, भला डीजे का काम होत हउए। अगर तू लड़कियन का काम करे लगबा तब तो बड़ा खराबी होइ जाई बाबू। बोलो सर, रविंदर जय कर रहे हैं, बोलो सर। और सब ठीक हउए हो? मालिक चक्कर में तोहार का हाल है भैया? तू आपन कमेंट कइके बतावा, काहे से ये समय तू भैया गाँव से बड़ा दूर है रविंदर। ए रविंदर भैया, तू गाँव से बड़ा दूर है भैया, हमने कुछ देख ना पावत हइला। हम तो देखा सबके भैया गाँव का नज़ारा एकदम देखाए देत हइला, सब जने देख ले। और रविंदर भैया के नज़ारा हमने ना देख पावत है, लेकिन रविंदर भैया करत का हन? तो भैया गाँव का नज़ारा तो बहुते खूबसूरत है। ये समय चारों तरफ हरियाली फैलल हउए, बहुत ही जबरदस्त है ये समय मौसम। और ठंडी यार, समझ ल कि जेकर बियाह भल है ओकर त मजे मजे है, जेकर ना बियाह भल है रातों दिन माले के चक्कर में यार, फोने पे फोन, फोने पे फोन। और ये समय ठंडी भी उ सबका साथ ना देत है, जानत है काहे के? काहे से कि गाँव में कोहिरा ओहिरा ज्यादा ना पड़त है। यहाँ से तकबा त पूरा एकदम 1 किलोमीटर तक ले लौकी। ते से बड़ा लड़का परेशान हन, मनावत हन भगवान से, ऐसन कोहिरा पड़ता न कि 1 फुट का आगे का आदमी न लौकातिन, लेकिन भगवानो ऐसो सोच ले हन, सरऊ लोगन तोह सबके छिनरपन न करे देब, कुछ भी होइ जाई, हम्मर ठंडी कम परक परी चली, लेकिन हम छिनरपन तोह सबके न करे देब। सुदर्शन सर आए हैं? हाँ, सुदर्शन आए हैं, रविंदर पूछ रहे हैं, सुदर्शन आए हैं। पापा जी, गर्मी में दो लाऊंगा ना, फिर ले चलूंगा नदी में। अच्छा, रुद्रा डीजे बोल रहे हैं भैया। रुद्रा कहत हन कि एसो दुई माल लियाई, ओके नदी किनारे लेके चलल जाई। अरे बेटवा लोगन, रुद्रा डीजे कहत ही, अरे बेटवा तू अकेला जाइके मजा लेहा, हम मत लइके जाया, नहीं तो तोहार जौन घरवा माई बैठल है न, उ माई हम पीटत पीटत पतील कइ देइहैं। गुड्डू कहाँ गए हो? गुड्डू, ए गुड्डू, कौनो पतोह के चक्कर में पड़ गया का मर्दवा? रुद्रा डीजे हाय, सुबह शाम बहुत ज्यादा ठंडी है। अरे मर्दवा, यहाँ ठंडी सब सोचत हो कि और परे। जेकर भइल बा बियाह उ त मजा मरिहैं, हई जाड़ा में रड़ुअवे का करिहैं। त भैया जेकर बियाह बा ओकर त मजे मजे है, और बेचारे रड़ुअवा का करिहैं। दिनों रात 4-4 घंटा सारे फोने में लपटल हन। हम्मा लगत हो कि उन्हने सोचत हन कि यार, या तो सरवा बैलेंस खतम होइ जाए, या तो उन्हने के बैलेंस खतम होइ जाए, तब नींद आवाला। ओकरे पहिले कौनो लड़का सोवे वाला ना हन। रविंदर भैया कहत हन, "रुको, फिर वीडियो बनाएंगे।" अरे जियो शेर, यह जोश तो चाहत ह मर्दे, यह जोश, यह एनर्जी हमेशा बरकरार रखा मर्दे। जिंदगी में सक्सेस होल जाई या न होल जाई, कौनो बात नहीं, बात समझत है। लेकिन यार, कुछ बढ़िया हमेशा करे के बारे में सोचे के चाही। तो एक ठे महारानी आइ गइल हइन लाइव में भैया, तो सब भाइयन उनका स्वागत करा। कविता सरोज, कविता भाभी, आपका बहुत बहुत स्वागत है, जौन कि आप हमरे चैनल में आयल हइन। आपके अगरबत्ती से हम स्वागत करत ही और कपूर लियाइ के जरावत ही, काहे से कि आप बहुत देरी से आल हऊ। त कमेंट करा कविता भाभी, कमेंट करा। और साथे में आज रविंदर भी हन, और जौन आपका बुढ़ऊ बनल रहेन, गुड्डू राज कॉमेडी वाला भी जुड़ल हन, सब लोग जुड़ल हन। खाली कमेंट करा, सबके सब कमेंट पढ़त हन। और आप त गुड्डू दादा के जौन हो कि वो दिन खूब एकदम कुटलू। हम्मे आपका वीडियो कविता भाभी बहुत बढ़िया लगल। त हम कविता भाभी, हमरे गाँव का नज़ारा, हमरे घर का नज़ारा आप सबके देखावत ही। देखा, ई हमार सबकर खेत हउए और ई सरसों का मतलब खेत ह और सरसों फूल गयल ह और घरे का नज़ारा देखावत ही आपके। देखा सामने जौन हो कि हमार सबकर घर दुआर कुल लौकत हउए और ई सब हमार सबकर गाँव हउए। और हमार सबकर गाँव कैसन लगत हो, आप कमेंट कइके जरूर बतइहे। हाँ भैया, आज संडे के दिन हो, जेके मुर्गा खाए के होए, जेके खसी खाए के हो, हमरे घरे आ सकाला। देखा, कविता भाभी कहत हइन, "सब भाइयों को नमस्ते प्रणाम।" त भैया, सब लोग कविता भाभी के नमस्ते प्रणाम स्वीकार करा और कविता भाभी के भी सपोर्ट करत जा, काहे से कि कविता भाभी बहुत बढ़िया हइन और इनकर वीडियो आप देखिए तो सच में रोली जौनपुरिया के टू कॉपी हइन एकदम। हमहू गल रहे भैया, कविता भौजी हमके नाती के गाड़ू, नाती के गाड़ू, अरे बाप रे, इतना गारी देहिन। लेकिन उ गारी भैया इनके मुँहे से न बड़ा मस्त लगत रहल, इतना मस्त लगत रहल ना हमका यार, गजब का एकदम। आज हमें लगल कि रोली जौनपुरिया के टू कॉपी, जेरॉक्स कॉपी मिलियल हइन। कविता भाभी सबके राम राम बोलत हइन भैया। और गुड्डू कॉमेडी वाला जुड़ चुकल हन, रविंदर जैक जुड़ चुकल हन, और हमरे साथ में रुद्रा डीजे, राजभर समाज के उभरते हुए DJ orchestra master Rudra DJ. त रुद्रा डीजे जी खलियाइ गल है कि अबहीं कमवा करत है? कविता भाभी, का हाल हो, जरूर बतइहे। आप सबके पास बहुत ही जल्द हम सब आवे वाला हइला और बहुत ही गजब के वीडियो, बहुत ही जबरदस्त वीडियो बनावल जाई। शॉर्ट विथ यस के हमारे काफ़ी क्लोज फ्रेंड हैं और भोजपुरी में अगर आप सबके कही और जौनपुरिया भाषा में ना, त ई शॉर्ट विथ यस के, यानी कि हमार दोस्त सुदर्शन, यानी कि बचपन का हमार लगोटिया यार हन। रविंदर जैक, जय श्री राम, हर हर महादेव। कविता भाभी खाली हंसत है ना, और के है मैसेजवा डिलीट करत यार? कौनो दुश्मनी उश्मनी हो का हो भाई लोग? खूब डिलीट करत है, का कमेंट कई दे है ऐसन कि डिलीट करे के होत है। कुछ लोग ऐसन रहले ना, आपन मोबाइल दूसरे के ना देतेन। आप सबके पता हो कि नहीं, वो कुछ ऐसन चीज रखे रहले ना, हर एक फाइलिया में लॉक, हर एक फाइल में अलग अलग लॉक। अरे सरवा रे, इतना तो केहू अपने तिजोरी में लॉक न लगावत हुई, जितना कि सारे आज के छिनरवे अपने मोबाइल में लॉक लगावलेन। बहुत गजब का वीडियो लगता है। गुड्डू राज कॉमेडी कहत हन, हाँ जोड़ लिया है, हाथ जोड़ ले हन भैया रुद्रा डीजे। कविता भाभी सबके बढ़िया से आशीर्वाद दे दे। जेकर जेकर लड़का होइ गयल ह, उ एक एक लइका और खेलावे। अगर आपन लइका उ सब खेलाए चुकल हन ना, पड़ोसिन का लइका खेलावे, ऐसन आशीर्वाद दे दे। और जेकरे मेहरारू के लइका रहे, ओकर मेहरारू के लड़का अच्छा से होइ जाए। तो रविंदर भैया, कविता भाभी अबहीं हईन, खाली हो गया। रुद्रा डीजे कहत हन कि खाली हो गया हूँ, अब बतियावत जज्जा। आज यहाँ हमरे गांव का पूरा टीम हो, हमरे गांव के टीम में एक महारानी हईन, जेकर नाम हो कविता भाभी। आज जितने लोग जुड़ल हन, हमरे आसपास के लोग जुड़ल हन, हमार पूरा फैमिली जुड़ल है, यानी कि जौनपुर और बनारस के लोग एमन जुड़ल हन, सब हमार क्लोज मित्र हन, जेके हम दिल से चाहली, जेके दिल से मानली। रुद्रा DJ, short with yes के, गुड्डू राज कॉमेडी, रविंदर जैक और कविता भाभी, सब जौन हो कि एकदम दिल में बसा वाला हन। और सबके बारे में अगर हम आपके एक शब्द में बताई, तो ये सब दिल का बहुत अच्छा हन। देखा भैया, हंसी मजाक होए के चाही। जब तक हंसी मजाक होई न भैया, जिंदगी बोरिंग हो। हम कोनो हॉस्पिटल में पढ़े रहे, वहाँ लिखल रहल, अगर खोल लेते दिल औरों के साथ, तो आज न खोलना पड़ता इस बंद कमरे में। यानी कि हॉस्पिटल का लिखने का ये मतलब था मेरे दोस्त, अगर खुल के हंसी मजाक या बात कर लेते अपने दोस्तों के साथ, तो आज हॉस्पिटल में यहाँ आके अपना दिल का खोलना नहीं पड़ता। तो भैया, एक जने नया महारानी जुड़ चुकल हईन, उनकर बहुत बहुत स्वागत हो, लाडो लल्ला फैन। तो महारानी, आपके हमरे चैनल में बहुत बहुत स्वागत हुआ, लाडो लल्ला फैन। तो भाभी जी पहले बहुत बढ़िया वीडियो बनावत रहीन, भाभी जी अब भी अच्छा वीडियो बनावलिन, बशर्ते कुछ समय का पाबंदी की वजह से आज भाभी के चैनल पे हम ना जाई पावत ही। तो भाभी जी ओकरे लिए सॉरी, हमके छोट देवर समझ के माफ कइ दहू, नाराज मत हो। और हमरे आज लाइव वीडियो में जुड़ल हो, आपका बहुत बहुत स्वागत हो भाभी। त लाडो लल्ला फन के सब जितना भी दोस्त लोग जुड़ल हन, सब नमस्कार कइ दे भैया। गुड्डू राज कॉमेडी यूट्यूब, गुड्डू राज कॉमेडी, रुद्रा खूब हंसत हन, रविंदर जैक हाय, लाडो लल्ला फन दिल भेजे, सबके दिल से धन्यवाद भाभी जी। और गुड्डू राज कॉमेडी भैया, शाम के बेला सबके राम राम बा भैया, सबका रात अच्छा बीते। अरे बाप रे, और जेकर बियाह भल हो ओकर तो रात बढ़िया से बीती, और जेकर ना भल हो ओकर। कविता भाभी, कविता जौनपुरी, कविता भाभी का कुछ चाहत रहो का? मसाला। आ रहा हूँ अभी। तो भैया घर से संदेशा आ चुकल हुए। आज जाना था संडे हुए, तो आज कुछ गरम बाजार है और सबके जितना लोग हमरे ये समय लाइव में जुड़ल हन, सबके हमरे तरफ से आज खसी बनावत ही भैया, जेके खाए को ना आ जाए। भैया लोग, आप सभी को नया साल मुबारक है। अबे 4-5 दिन हो यार, का नया साल मुबारक आजे कहत है, एडवांस बुकिंग करत है, हाँ? गुड्डू राज कॉमेडी सबके कहतन, भैया आप सभी को नया साल मुबारक हो। त भैया और भौजी जे जे भी हमरे लाइव में जुड़ल हो, आप सबसे विदाई लेवे के समय आइ गल हो। त भैया लोगन, भौजी लोगन जे भी जुड़ल हो, भैया बहिनी, सबके अब विदाई लेवे के समय आइ गल हो, काहे से कि अब घरे से संदेशा आवत हो कुछ काम करे बदे। त आप सबके इतना समय जुड़े रह के, इतना कीमती समय देवे खातिर सबके दिल से धन्यवाद। फिर मिलब कविता भाभी, सबके राम राम, तहे दिल से शुक्रिया इतना समय देवे के लिए। फिर नेक्स्ट वीडियो मिले, तब तक जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।